भैया, सार बड़ा रोजगार, धान दुर्गा पूजा चंदा मांगे भैया। तब्बे देंगे टूटत है यार। कौने बात करा यार भैया? पहले यार अजेवा खींच लो। सुनो भैया, पैसवा रखल टाइम बैगिया लावो, नहीं भुलाएगा हो। पूरा यार, यह देखत हो, एकदम पूरा 70,000 रुपया आए हैं एमा। हमार गए। यार, 70,000 आए, 70,000। ठीक हम। ऐसे खोल के सारे ठूस ठूस भरब ना, 1 लाख आए जी। मजा आ गया, तो खाए के कमाई निकलिए ना। बड़े आराम से। जय माता दी। जय माता दी, जय दुर्गा माँ। सुनो, अजेवा खिया चलो, तो दूध बेचा यार सुबह। यार, अजेवा खिया ना चल के ना, बंटाधार खिया चलो। अरे यार, कुछ ना गए यार, का गुआं का काम ना कर यार, दे पैसा। अजेवा रुआ दूध में वा खा जगह यार, चमकमुआ चमका का। अब देखियो मन के बंटाधार नाच नाच धरे, अगर 70,000 से कम ना दीन तो बताओ, बैगिया नहीं। अरे यार, तुम मन में, अच्छा ठीक है ना, तार वाले हमारे रुक जाओ। वाह, अजेवा दे, अजेवा दे, चलो। चलो, अब्बे देखित केतना कुरे, वो बाप से तोरे बतौबो करी थे कि गुटखा खात हो। अच्छा, अच्छा, नहीं, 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 अरे वो है कुछ नहीं, बंका खा गए, देखो हम बढ़िया कम कम वो मंगवाए हैं। तो बंटाधार चलो, चलो, बंटाधार के चली। जय माँ दुर्गा। जय माँ दुर्गा। भैया। आज यार मजा आए जे, लेकिन आज यार मिल जे पैसा वैसा बढ़िया। मजा आ गई। खर्चा पानी निकल जाए यार। चलो, अब के देखा ये, पहले पहुँची आई, इतना देखा जाए, बंटाधार के का डेढ़ का बजे जात हूँ। ये चंदा दे दे दो चार पैसा। सारे नहीं के। 2-4 पैसा ना थे, 2-4 हजार का। हाँ, हाँ, भौजी चंदा दे दे 2-4 हजार। चलो, बंटाधार लगे करी, कुछ माल पानी मिलबे करे। अच्छा भैया, 70,000 दिए मन के चंदा। अरे, तो ठीक है भैया, ज्यादा फेंको ना, आओ, बढ़िया देता हूँ। बंटाधार। ओ चाचा। क्या हो? हाँ। जय माता दी। जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी। कैसे है भैया? चंदा मांगे आवा है। चंदा? एक खार बार निकला है काका। अरे चंदा तो हरदम दी भाई, चंदा तो पीछे रहे ना हम। पता है, पता है काका। हाँ, हाँ। खुद नाम का है? बंटाधार लिखो, बंटाधार, 70,000। पूरा अब देखे जानता है ना पैसे। अरे तू लिखबो यार, अब बैग भर के लेके चल भैया से, तू टेंशन काहे ले हो? देख रहा हूँ, खड़ा हुआ हूँ। का हुआ, फुसर फुसर करता तूने हो? 70,000 चंदा लिखा गया। चंदा लिखे। का 70,000? अबे साले। अरे हम ना देबो का, हमारे पैसा पंडाल उंडाल सजो हो का तू? मार लंबी लंबी फाइकर रह देते हो। बेइज्जती करा देहो का? जाओ यार। कितना देबो? अच्छा, 11 रुपया लिख दिया। 500 रुपया लिख दियो, 500 रुपया। 5 रुपया? 500, 500। 500 नहीं, 1100 दे दियो। अब 1100 ना देता हूँ। 1100 दे दी है। नहीं यार, 1100 देवे हम। बहुत लंबी लंबी होकर, अबे बंटा धरा मार उखड़ पड़े। दी है यार, लिखबो 1100। हरदम 500 रुपया दे है नहीं, हरदम। और 500 रुपया देवे। अरे 70,000 लिखा रहा, 1100 दे दियो। फलानवा रे भाई, अरे, इनका भाई करे थे कहाँ, 1 लाख रुपया चंदा गए हैं। नहीं, 1 लाख दे यार, इससे अच्छा बात है। की हो, की, की? आपके भाई करे 1 लाख रुपया चंदा ले हैं हम। लिखाए हैं। 1 लाख रुपया दे हैं? पूरा 1 लाख रुपया कहीं कम पड़े और ले आओ। तो जो हमार 2 लाख लिखो फिर। लो ना। हाँ, 2 लाख, उससे कमजोर नहीं अब ना। मजा आयु। लिखो, उससे कमजोर है। लिखेगा चाचा। हाँ, लिख दियो, और लेकिन फेसबुक डाल दियो का। अरे, पोस्टर तो आखा हुआ दियो। कि फलाने तरह पैसा पैसा दियो, पोस्टर बढ़िया बड़ा छपवा के हाँ, हाँ। हमरे सुनो, आओ, फेसबुक चलता है। पूरा फेसबुक का पूरा पोस्टर छपे हुआ लागे, जय माता दी, जय माता दी। बड़ा, हाँ, बढ़िया लागे चाचा, टेंशन ना लियो। कमजोर नहीं ना। ठीक है चाचा, चलते हैं। जय माता दी। जय माता दी, जय माता दी, जय दुर्गा माई। जय दुर्गा माता, जय माता दी। देखियो, एका बार दिमाग। दिमाग से पैसा ले लीन ना, ठिकाए गए यार। 2 लाख मिल गवा। हाँ। वहीं चल और कुछ मिले। बाकी हम कहूँ गवे नहीं गवा। काम करे ना। थू। ये कहूँ गवे नहीं गवा का, झूठे डायलॉग मारे का बाप है, 1 लाख नहीं बन जाएगा, 2 लाख मिला। दिमाग लगा के पैसा कमा पा। अब वहीं कहूँ चोरा ले जाके टेंशन ना लियो। चलो, कट्टे डायलॉग मारे का फलाने 1 लाख दे दे हैं। और का यार? चलो, आगे चलो, देखिए। भाई, कहाँ है? कहाँ यार, अब जाता हूँ। जाए, थोड़ा मजा ले आए बंटाधार से। जाओ, लेके आओ जल्दी। चाचा। हाँ। जय माता दी। जय माता। अबे कुछ बाकी है का भैया? हाँ चाचा। हाँ बताओ। चाचा वही थोड़ा ना। बुआ को नंबरवा देते हो, कहे बहुत काम पड़ा था। अबे साले। बुआ। तू अपनी मौसी को नंबर दे देते हो हमें? हमरे मौसी के ब्याह होइगा, बुआ का नंबर दे बताई। बे गंडू सारे नहीं कि तू। बताओ बो। कुछ बताओ, जाओ। जौन देहन वापस ले लिए, फिर कुछ दिए करब, जौन बाकी हुआ। अरे, वो माता जी के दरबार में हर चाचा। और सबसे नंबर चंदा दे हन, मेरे बार बार क्यों चंदा दे ना पाए? क्यों बढ़वा नहीं दे पाए, कौन चक्कर में हो? तो अपना जय माता दी। जय माता दी, जय माता, जाओ, जाओ, जाओ। ए, देवा नम्रत आया। चले, हाँ, कौन हो? का करता है इसमें? वही मजा लिया, कहीं कागज पड़ा होता। तो सारे नहीं के दियर करता हो यार, चंदा मांगे के। चलो। अजय घरे चले का? हाँ, अजय घरे चलो, अब देखी तन कितना करो, जीवन मार हम किया। अरे चलो, को रखा गया, चलो भैया ना। अब देखी तन कितना हौंके हो, सब आगे आई जी। और हम देखियो हौंके रहन, ओकर दुगना लेके आवा हो। जय माता दी भैया। जय माता दी। ओ चाचा। हाँ भैया। बहरवा निकरबो। हाँ भैया। जय माता दी। जय माता दी भैया। भैया, एक खार बात आवा हन। हाँ भैया, बताओ। चंदा लइया, एक दुर्गा पूजा बैठौबे हन भैया। हाँ भैया, कहाँ बैठौबो भैया? या हे बगलिया भैया। कहाँ पर भैया? आंगनबाड़िया पर। आंगनबाड़िया पर? भैया। चालू होइगा मांगब भैया? जय माता दी, जय माता दी। हाँ भैया, वो बताओ फिर। लिख दियो सीधा 1.5 लाख ना यार। लिख रहे हैं भैया, 1.5 लाख कम नहीं है, देखियो। हाँ, हम बहुत तो देखी तही नहीं भैया, तरह ना लिखो भाई, लिख लियो 200-400-500 भाई। अरे भैया, तब किया दे रहे हमारा अगर 35-36 हो यार। अरे भाई, तब किया रहे बजट तो दे दे रहे ना, किया ना बजट भाई। जाओ जवान, हम कहत रहे ना बेइज्जती कराए देबो तू। 1.5 लाख, लेकिन 1.5 लाख दियो भैया। अरे भैया, तरह ना बताओ तो अरे यार, तब किया बजट नहीं, अबकी बजट ही ना है ना भाई, का करी, कमाई, देख कमाई, फिर दुधवा बेचे जात हो। तो यार, अब दुधवा ही नहीं देती है ज्यादा भाई। धौंकत रहे बच्चा, देखियो। कहत रहे सारे पौबो न एको रुपया वैसे। जय माता दी, चलो भैया, कतना देबो? अरे भाई, लिख लियो 50,000, और का बताई भाई, और कतरा लिखबो ज्यादा? ठीक है भाई, जय माता दी। जय माता दी भैया। जय माता जय माता दी। जय माता दी। भैया, बैगवा तो भरा। आज बैगवा ऊपर होई गवा यार, थोड़ा ठूंठ भरे के पड़ा। सुनो, अब भाई लगवा उनके कारण क्या करे, का मांगे? हाँ, हाँ। उनके सब मांगे, उसके बाद वो वाला तू पकड़ लियो, वो वाला हम पकड़ लियो। हाँ, एक जने ही हम चला जाए यार, मांगो। बाकी बैगवा और होने के भर लेंगे हम। फाटे ना यार, रबड़ वाला बैग है भैया। लेदर के बैग है। बंद के रहा, ये कार बात तो नहीं करा हन यार, कोई खर्चो पानी रे, कार चलावे के बा। हाँ, ठीक है। काम करो, जाओ, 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 करन के हम चला जाइए घर। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ। ठीक है, जाओ। जय माता दी। दुर्गा माँ का बेटा हूँ, कंगाल के गाड़ी लेका हूँ। भैया, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। भैया, एक खार बात आवा हन। भैया। चंदा ले गया भैया। तो कतना लेके भैया, 51,000? यार भैया, इतना ना लिखा, दिमाग ऐसे खराब बा। मेहरारू एक ऊपर से कच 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 लगाए रहत है और गाड़ी ना स्टार्ट होती है और तू खैस करे ताए गया। जय माता दी, खैस तोहार मेहरारू खुश हो गए भैया। खुश नहीं सब होई छे यार, दुर्गा माता का आशीर्वाद है भैया। सुबेरन से लड़ाई होती है, तू 51,000 लिखा आ गया, गाड़ी ना स्टार्ट होती एक तो। जय माता दी। कतना लिखे भैया? लिख लिया यार, 10-15 हजार, 50,000 ना दे पउबे। जय माता दी, मेहरारू आज तो आज खुश हो गई भैया। यार, यही सब ही खात मेहरारू खुश होई जे, हरदम लड़ा करत है, बताओ तो खुश होई जे। जय माता दी, कुछ न होए भैया, दुर्गा माता का आशीर्वाद लागे भैया, कौन देबो। अपना रखूंगा भैया। यार भैया, जा, जौन हुए दिए भाई, हम 10-15 हजार, 5,000। लिखा दियो भैया, जौन दियो हम। लिख लिया भाई, 15,000 जौन लिखत हुआ। दिमाग ऐसे खराब बाटे, गाड़ी ना स्टार्ट होती है यार। ठीक भैया, चलता ना। चला भैया, चला। जय माता दी, जय माता दी। 15,000 काम होइगा। पता नहीं हमार ससुआ आवक नहीं आवक, का जाने कहाँ कहाँ कौन हुआ। चलो बा, फोन मिलाई तो हम। इनका सारन के कोनो काम ना रहत, रोजे आए जइहें मांगे। कहिए भैया दे दियो, यतनी लिख, 50,000 लिख लिए, 1 लाख लिख लिए, ना कुछ करे ना धरे का। फालतू खैस लगावत हिन। एक तो ई गाड़ी हमार ना स्टार्ट होती है, सुबेरे मेहरारू खैस लगाई, सुबह बाद में ये पहुँच गए, कानी का करे दिमाग, हरदम दिमाग खराब रहता है सैती पे भाई। का भैया? हाँ यार भैया। ठीक हो? हाँ। जय माता दी। जय माता दी। अरे यार, हम आवन यार चंदा मांगे दुर्गा पूजा का। हमार अम्मा पापा कहाँ यार, छगड़ी चरावे। छगड़ी चरावे कहाँ है? हाँ यार। तो तू देबो ना फिर पैसवा? जा हमरे भैया से पूछ लियो। भैया है तोहरे? हाँ। अच्छा। हाँ। नमो तोहर यार भुला गए, कौन नाम बा तोहर? सूरज। सूरज नाम बा? हाँ। अच्छा, सुने यार, तू कॉमेडी उमेडी बनावत हो? हाँ यार, बनावत हैं। बनावत हो? हाँ। पक्का? पक्का। हम यार यूट्यूब पर देखत रहन हैं। क्यों आ न रहा ना? तू ही रहे हो है? हाँ, जा हमरे भैया से पूछो यार। अच्छा, तोरे चैनलवा कौन होना बा यार, बता दियो। राहुल स्टूडियो। अयोध्या वाले। अच्छा। हाँ। तोहर ओमा यार सुने रहे दूसर कुछ नाम बा यार कॉमेडिया मा। छुन्नीलाल, छुन्नीलाल। छुन्नीलाल नाम बा? हाँ। अरे यार, चलो ठीक, कहाँ है भैया तोहार? वाह, यार, झाड़ू लगा। हाँ यार, केहू झाड़ू लगावत है यार। जाई देखी, मिल जाए, ठीक है। जय माता दी। जय माता दी। का भैया? हाँ भैया। जय माता दी। जय माता दी। और ठीक ठाक है? हाँ भैया। यार, दुर्गा पूजा बैठाई थे आंगनबाड़िया पे यार, तो वहीं इतना चंदा मांगे आवा ही। हमरे पास ना बा यार। तोरे पास ना है ना? हाँ, हमारे मम्मी पापा के पास है। तो आज छोटकना भैया कहे जाओ, देखो भैया हमारे हो सकत दे दी हैं यार। ना है यार भाई, ना है मेरे। कहाँ है मम्मी पापा तोरे? है चरावे गए, हम पे आवत नहीं। हाँ यार, वहू बताइस छगड़ी चरावे गए हैं। तो कैसे हुए फिर? दुर्गा पूजा में पहुँचा दिया। दुर्गा पूजा में पहुँचा देबो? हाँ। चलो ठीक है, फिर चलते ही आए। हाँ। आवा करे यार, देखे यार। आओ। ठीक है, चलते, जय माता दी। जय माता दी। चलो भाई। ना भैया आए नहीं, पता नहीं कहाँ गा हैं। कहीं दो चार घर मांगे चला गए, पइहें न कहूँ कुछ हुए, चाहे 20 घरे मांगे, अब्बे अइहें, यहाँ कहिहें कहूँ मिला ना, चलता ही नल का पानी पियबे और आराम करबे थोड़ी। अब्बे अइहें तो आगे बहरिया बैठे था तो आराम कर ले, तो पानी वानी पी। अरे राम हो, जय माता दी। सारे मिलबो ना है भाई यार, अब्बे सार बिगड़े धर्मेंद्रवा। चलो भाई, एक तो सारे हम बोली ज्यादा, अब्बे सार वही चिल्लाए अब्बे। का भैया? जय माता दी। जय माता दी। कुछ लायो भैया? यार भाई, गयन सारा दुई ठोर गेदहरा मिले उनके घरा, तो दियबे नहीं भे कुछ, कहते हैं जाओ हम अम्मी पर। जुआन जहाँ याद गोड़ के बाहर, हम तो जानी अब्बे दो ही बैग, अब्बे फोन करबो बैग लेके आओ। अरे यार भाई, ओकर महतरिया पप्पा कहाँ छगड़ी चरावे। चलो चलो, जोड़ी कई लाख हुई गए? जोड़ो यार, हम तो यक्के घरे गए भाई, दिमाग हमारा खराब हो गया, मिलबे ना भाई, बहनिन खराब कर दीन भाई, अकेले ही भेजो एक तो। 1.5 लाख। जाओ यार, पेनिया खोल लियो भैया। यार, हाँ। इतनी रुपया पाई गयो, पगला गयो मतलब। 1.5 लाख 50 हजार। 2 लखवा लिखो यार, उनके वाली भुलाओ ना भैया। हाँ। जीरो मा से जीरो गइन, बचिन तीन। अबे साले। जीरो मा से जीरो गइन तीन ना, जौन हमें लागत है, जौन तोहार दिमाग चढ़ जीरो मा से जीरो का कै बची? दो बची? जीरो मा से जीरो गइन जीरो भैया। जीरो बची, हाँ। जाओ जुआन। 5 2 7, 7 लाख रुपया भैया। भाई। गलत जोड़त हो यार। तो? हम ऐसा नहीं याद कैले हन, 2 लाख बंटा धार दीन, ठीक है, और अजयवा दीस 50,000 और करणवा 15,000 लिखा है भाई तोहें। अच्छा, 15। या लिखा है, करण का लिखा है 15,000। लेकिन वो कहीं ना बाद में दिया ना, आउब तो दे दिया भाई, मेहरारू धूर्तबाजी तो ना करे जुआन। नहीं यार, वो कहीं मेहरारू हाँ यार, हमें कुछ गड़बड़ लागत है, का मेहरारू लड़गान कहीं दे दिया भाई। चलो, उनका कोनो बात ना, मान लो 1.5, 1, 2, 2, 2, 4, 4, 1 लाख ही होइगा, 2, 2, 4, 4.5 लाख रुपया। अरे यार भाई, 2.5 लाख होता है तो कैसे 4.5 लाख जोड़ता हो? एकरे मतलब तू कहूँ धरत हो पैसा। 2 लाख ही होइगा, 1.5 लाख ही होइगा, कितना भाई? ई डेढ़ की दे भाई, डेढ़ की दीस भाई। अजयवा कितना देवा? 50,000? अजयवा 50,000 दे भाई यार। अरे यार, जाओ जुआन। और करणवा के लिखियो 15,000 रुपया बाकी। हाँ, बाकी लिखा है। ये कहें कि भैया दे दिया भाई, मेहरारू लड़ा है। और सुनो, जौन ई पैसा आवत है, करा का जी? राहु भाई। हाँ भैया। जौन 2 लाख रुपया एक्स्ट्रा बा, काव करा जा? 50,000 तो यार ऐसे घटा दिया थे। 50,000 तो ऐसे घटा दिया थे। ओका का 2.5 लाख। 2.5 लाख बा भैया। कब आवा गा? जौन तू है विचार का भैया, तुहे लगा दिमागवा लंबा लंबा वाला है ये भाई। बताओ भैया। बताओ। जहाँ आवा गा, गाँव केहू के लगे ना आना। सर, 2.5 लाख रुपया सपना था ना बड़ा बड़ा देखा था। मिला ना 2.5 लाख में? 2.5 लाख में अब्बे तो मिले, अब्बे हेलीकॉप्टर नहीं है। थोड़ा जहाज आओ, जहाज। जहाज ना सारे, हाथी ले आओ, पैसा 2.5 लाख भाई। अरे बाबू, हकिया के और मजा आ गई। क्या जुआन, ये सार केरक बाय का? यार भाई, अपने कहा कहा जहाज ना रहे, अपने हाथी आओ। अरे यार, तुम तो समझे कि हाथी कही तन भैया, कुछ छोट चीज लेके आओ भाई। अच्छा, तू एक तो का उड़िंगा इतना बड़ा दिमाग तो है बाटे ना, लंबा लंबा दिमाग दे हैं भगवान। तो का उड़िंगा हो, तो बताओ तू। यार, अब तोहरे लगे इतना बड़ा दिमाग बा, तू सोच तो का लगा जाए ना। तो काम करेगा। जौन एक ठो मेड़वा में लक्का बड़ी टीम पर हवा लगा रे, ओकर आवा का? हाँ, तू अब बैठे, डोरा बांध के घेरउबे तो ठीक है, तू बैठा रहो, टीटी टीटी करा करो। बैठो रहो उनको। कोई कहाँ? यार, एक काम करो कि पैसा रख लीन जाए। ठीक है। कोई खर्चा करा यार, मतलब मन को इनका बा, अब एक साथ बैठ के खाइन के बा। तो देखो, ये दुर्गा पूजा के ना चंदा असुरा का बाटे ना, तो सारे छोट के रख थी मुहूर्त। क्यों कहीं ना पावे जौने। कसम खा लूंगा यार, गोवा पूरा बैठा रहूंगा। और ले आओ, हम दो चार ठे पूड़ी उड़ी खवा देंगे। ओकरे बाद एक दिन सारे हम हलवा बंटवा देबे। बस, बस। तो हम काम होइ जाए, और पैसा बचा लेंगे, एक साल चलावे का है। अब की साल ये गाँव न मांगे आवा जे यार। न सारे सब गड़बड़ाए जे। लेकिन देखो, 50,000 खर्चा कर देबो। एक बार आए, खूब रंगरिया। रंगरिया का करबो जे सारे, तू डोरा हम खींचबो ना डोरा बांध के, तो बैठा रहो बढ़िया। जग्गा तो खींच के आवक में। हाँ, हाँ, ऐसा सही रहे। काम करो, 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 देखियो, घरे अब आराम से, ठीक है? अब एक साल बाहर निकल आइयो। चलो, थोड़ थोड़ खर्चा करा जे, मुहूर्त के बयाना वयाना दे आवा जे। ले आओगे, रात द्वारे पर खा गिनगे, कोनो कहो को ना, ना। और अब एक साल बाद फिर भैया टाटा करेंगे, हाँ? फिर सारे दूसरे गाँव भैया टाटा माई करके जय जय माता दी।